कल्लुआ, कइ ले, हमार कहवा मान जाओ, इज्जतिया हमार राख देउ भइया, कइ ले बियाहवा। नाई अम्मा, हम बियाह नाई करब, उ बियाह ठीक नाई है अम्मा, उ बियाह हम नाई करब। कइ ले रे कल्लुआ, बियाहवा कइ ले, ओह बिटिया के हम जानित है, बहुत नीक है उ बिटियावा, बहुत कर्मठी है, काम धाम सब ओका आवत है, कढ़ाई बुनाई सिलाई सब भइया आवत है, ओकरे में कउनो कमी नाई है। कइ ले रे कल्लुआ, कइ ले बियाहवा, हमरे जस उहो बहुत गुनी है, ओकरे हाथे में कउनो गुन बाकी नाई है जउन ना हुए, काम काज बहुत बढ़िया से कइ लेत ही। अरे अम्मा, जो बियाहवा कइ ली तो जिंदगी भर हम पछताए के रह जाई, पूरा जीवन पछताए के परी, हम उ बियाहवा नाई करब अम्मा। ई ससुरा यस तो ना माने, कउनो मेर एका बहलावे फुसलावे परे, तब्बे ई माने। अरे कइ लो कल्लू भइया बियाहवा, कइ लो, बहुत नीक बिटिया ही, हमरे अस उहो जुल्फी उल्फी रखाए ही, देखो तो एकदम साहरू लागत ही, साहरू। अरे भगवान, काहे तोहरे सबे हमरे पीछे पड़ा हो? कही थे हम उ बियाहवा नाई करब, कही थे नाई करब उ बियाहवा, काहे नाई सुनते तोहरे सबे? काहे हमें परेशान करत हो? का रे नासकाटू भगवती गाड़ू, अतना देर से प्यार से तुहें समझाइत है, तोरे समझ में नाई आवत है। बस दुई हाथ मारब, बस तहार दिमाग सही होइ जाए। बताओ ना कि ओकरे में कौन कमी है? अरे अम्मा, उ खाली अब्बा, डब्बा, चब्बा इहे बोलत है, ओकरे और कुछ अइबे नाई करत। चाहे जवन कहो, कही अब्बा, डब्बा, चब्बा, बस इहे ओकरे आवत है और कुछ अइबे नाई करत। अब्बा, डब्बा, चब्बा। ई फिर आई गए, फिर आई गए हमें परेशान करे। अम्मा, एका हमरे अखिया के सामने से हटाई दो, नाई कुछ ईटा पाथर उठाए के बाहर मार देब, एकर मुड़वा रंगी उठी। अम्मा, एका हटाओ हमरे अखिया के सामनवा से। अब्बा, डब्बा, चब्बा। ना रो रे पतोहिया, ना रो, तू हियाँ आओ हमरे लगे, हियाँ आओ। अरे पतोहिया, तोरे गाना वाना गावे का आवत है? अब्बा डब्बा चब्बा, अब्बा डब्बा चब्बा। गाओ रे गाओ, छोटकी पतोहिया गाओ। अब्बा डब्बा चब्बा, अब्बा डब्बा चब्बा, अब्बा डब्बा चब्बा, अब्बा डब्बा चब्बा। बस कर पतोहिया, बस कर। अतना बढ़िया गाना गायो, अतना बढ़िया गाना गायो कि इस गनवा सुन के हम गदगद होइ गएन। ई का कहत हो बहिनी? एकर गनवा सुन के तो मरा मुर्दा उठ के भाग जाए, और तू कहत हो बड़ा बढ़िया गाना गाइस। अरे चुपाई मत तू बहिनी, ई भगवती गाड़ा वैसे ही बियाह करे नाई कहत है, और तुहू यही मइहाँ आफत डाए हो। जनते हो बहिनी, एकर बियाह गवन होता नाई रहा, कउनो मेर के एक ठो फंसावा गए है, तो होइ जाए दे एकर बियाहवा, नहीं तो बेटवा हमार हुए और ये रणुए रह जाए, एकर बियाह गवन ना हुए। सही कहियो बहिनी, बहुत बढ़िया गावत ही, एकदम हमरे निस गावत ही, इतने बढ़िया हमहू गाइत है। बलम रसिया कार मोटर चलावे, बलम रसिया कार मोटर चलावे, वही रे कार में बत्ती नहीं है, वही रे कार में बत्ती नहीं है, बलम रसिया मोमबत्ती जलावे, बलम रसिया कार मोटर चलावे, हे बलम रसिया कार मोटर चलावे। वाह रे चमेली वाह, बहुत बढ़िया गाना गायू। हे दयू, कहाँ हो तू? देखत नाई हो हमरे अलग? देख लियो, ये ओ वही एक्के मेर गावत हैं, सब कहत बा। कहाँ अब्बा डब्बा चब्बा और कहाँ कोयल। मारत है, हमार जिंदगिया नरक कर डारत है। बचाओ दयू, बचाओ हम्मे। अरे भगवती गाड़ू, चुपाई मार के बियाह कइ लो, एक ठो आवा है, नहीं तो जिंदगी भर रणुए रह जाबो, अकेले रहबो मंजीरा बजौते। अरे झिनका, यही में लड़कियन कहिया डरवावा धमकावा जात है, प्यार से समझाओ, समझ जइहैं। कोनो छोटे लड़का तो है नाई, ओकर बियाह गवन हुए जात है। सबसे बड़ी गलती तो तहार है बहिनी, जब तोहे घरा बियाहवा आवा रहा तो तुहे मान लेक रहा, लड़कियन से पूछे कौन जरूरत रहा? लड़के तो चूतिया होते हैं, उनका अपन हानि लाभ कहाँ पता है। सही कहियो बहिनी, कुल गलती हमरे हइये है। एक जने इनके बाप है, वो बम्बई में बैठा है, चार पैसा दइ के अपने जिम्मेदारी से उरिन होइ जात है। और ये नासकटऊ अपन बियाह गौन न करिहैं, सोचित है जो बियाह गौन इनका होइ जात तो हमहू इनके जिम्मेदारी से मुक्त होइ जाइत और चारों धाम का जान जाओ कि हम यात्रा कइ लेइत। देखत हो भैया बहिनी लोग, देखत हो कितना जुल्म होत बा हमरे ऊपर। ये मेर मेहरारू से हमार बियाह करावा जात बा, जेका खाली अब्बा डब्बा चब्बा बोले आवत है। सोचो, तोरे सब सोचो, हमार जिंदगी कौनी मेर बीते, कौन मेर हमार जिंदगी बीते। कुछु मंगाई तब अब्बा डब्बा चब्बा, ओका कुछु कहे के होए तब अब्बा डब्बा चब्बा। का करब हम, हमार तो जिंदगिया सत्यानाश होइ गए भैया बहिनी। लेकिन हाँ भैया बहिनी लोग, जो वीडियो देख के आप सबका तनिको हंसी आए होए, तनिको आपके चेहरा पर मुस्कान आए होए, तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर किहो और कमेंट करके जरूर बतायो ई वीडियो कैसा लाग। और हाँ भैया बहिनी लोग, ई वीडियो का पूरा देखे के लिए आप सबका दिल की गहराई से आकाश भर धन्यवाद।